का करी, आज रतिया में जाग गा रहे ना। रतिया में कतौ गला पानी बरावा, पानी पी जाए? नहीं। हाँ। नींद नहीं लगत रहा ना। अरे नहाबा धोइबा, आज आवत हन देखुआरी। का कहूँ कहे ठंडी में के नहात है? अरे उन्होंने खरवास में आवत हन, लेन देन ना होई, खाली बस लड़किया देखे बदे त ना। अरे त तू इतना डग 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 करत है? अरे और का? कैसे कुलैया जैसे कपबा थक नहीं? नहीं त टनटनाए जाब की। हाँ तब आवत हन देखे, जा नहा धोए ला, ऐसे दलिद्र ना पहिले रहबा, ई कुल निकली। हम नहाब धोब ना, हम ऐसे देखाउब। हम पहिने अब ऐसे कपड़ा पहिने रहब, इही कपड़ा पे। इही कपड़ा पे? और का? त देखुआरी आवे के है। अरे त का वो सब नहीं जानत हन कि ठंडी चलत है, लड़किया कपड़ा अरे त जौनी दिन आवे त गाद के पहिरबा ओढ़बा तू ऐसे। हाँ? ऐसे। केकरे देखुआरी आवत हन अम्मा? ए नहीं के। अरे इनके के पूछी हो? काहे के नाही बहिनी? बायन, इनके के पूछी, गाँव भरे के लड़का कुल लड़कोर हो गइलन। तोहई मार चमकत हऊ, सूर्य भगवान की जगह तोहरे कुल उजरा धरती पे बा ना। भैया बा तब का? हाँ। तोहरे मती गंधात हइले का, नन्हाए ई ना, हमार देखे आवत हन, तोहई कवन जरन बा? तू हमार सलिया के ओढ़ लेके चली ला, फुहरू नहीं त लेके लब का करे साल। तहूँ जवन हो जाई। अरे तो चल न हो धो, यहाँ देखो तब जाबा। केतना कोशिश करा ना, इनके गाड़ी हरदी ना लगी, रड़ुआ मरिया ना, विश्वास होई तो लिवा लिखवा ले स्टाम्प पेपर। अरे तू बहिनी इनका करम लेके बैठी हो कि इनके गाड़ी हरदी ना लगी, ऐसा मेहरारू आई तो तू का हऊ? कहाला काम के ना काज के, दूसरा ना अनाज के, पढ़े के ना लिखा के, ना कमाए के, ना भविष्यवाणी लेके हमार बैठी है, इनके बियाह ना हो। देखा, जौन दिन इनकर बियाह हो जाए ना, ओ दिन हमरो गदोरी में बार आ जाई। मालूम है। अरे हमारी बहिनी के गदोरी में बार जामा लगा। रड़ुआ मर गई। अरे तू हमार कान डकावत हऊ, का इतना जरत हऊ? ए बच्ची, तै नहो धोए के खूब पेंट ओंट लगाए लेते, एकदम चमका लगता, खुदा 10 जना तोरे आगे पीछे हम आवत एकदम बढ़िया सज बज के, और देखी कैसे ना होए। हाँ, चल नहो, चल। गदोरी में बार जमा। हाँ, नहो धो, चल। गरमाओ पानी तो 1 लीटर। हाँ, हम गरमावत है, नहो। गरमाओ गैसे पर हम नहाए लेई था। कहत हइन हमके जौन है कि तोहार बियाह ना होए, हमरे में कौन कमी बा सरवा, बियाह ना होए? रुका रहे, रुका रहे, तो आज हम दिखाई तो उन्हें। का हो, सुनत है हो? का? अरे जल्दी तैयार हो तू, तू तो तैयार तो हो गया, पता नहीं तोहार यहाँ है, मुँह मारे का आदत बाबा। ई ना लड़का अगर मान ला भाई चल जाए कतो कामे धंधा पे या कौनो बात हो रहा है, का फोन ना के रहा का? फोन कयल हो त समय जौन कोहिरा में दिन धाई लिया ना कि चला बियाहे के चला। अरे बदरी कोहिरा में तो ऐसे ओढ़ले बिढ़ले तो बाऊ। ठंडी मारे तो वही उल्टी, जात है वहाँ मरकहवा का जार लगाई के के देखाइबू, हैं? समधी की। समधी के देखावे जात हो। हाँ, यह तोहार सबका मेहरारू का आदत ना सुधरत, 6 घंटा लगबू निपोरा पोते, हैं? चला अच्छा। हमार कजरा देखा देखा तो बुढ़ाई आई गया। हाँ, चला, चला। जल्दी करा। फुकौनू ना ऐसे देख के जरा था ना, हम जौन कि ना पहिन के चलब, ऐसे चलब। हम 16 साल का लौंडिया बन के तू का समझे है हमें? तू हमें देख के जरत है या तू? हम देखा ऐसे ही देखे जा समझियाने। हम बुढ़िया बनी है, चला, चलत है, मैं काजर देखा। ओ भाई, यहाँ क्यों देखात ना हो? बैठा। नहीं। कहाँ देखइहे सब? जाड़ा पाला में सब कौरा में तीन आग जराए के बैठा हो, तोरा में तीन बौराए गहन। अरे हम सोचे कि चला है का, केहू के दुआरे चला, समय से चलल करा। हाँ? बिटिया के बियाह ठंडी में लगा, तो ये सब ठंडिया में ओकर बियाहो कर देबा। नहीं, अबहीं देख देखाव कैला, बियाह सिया पहले, ये देखा, 10 ठार देखबू, एक ठार जम्बे करी। बेचारी ठंडी लड़की हो ना, यहाँ वहाँ दौड़ब तो के दौड़ी, हाँ? चला, अच्छा, कहो क्यों देखात ना हो? लड़कवा के मतरिया यह आवत क्यों बा? का भैया लोगन तू सब का हो? अरे, तोह सब ठंडी ना लगत बा का? अरे ओए, ए बहिनी, तू समझी, तू जवान हो के ठंडी नहीं लगत बा जाड़ा में? अरे भगवान कोप करे है ना, तो सब कोप करे, कम से कम काखे साल ओढ़ तोड़ ले ले हो तू। ना, हमें ठंडी ना लगत हो। अरे बहिनी, तू जवान हो, हो तो अरे तू छोड़ा जाए, तो ई बतावा, तोहार लड़कवा कहाँ हयन? हमार लड़कवा न घरवा में होई। बोलावा। बोलाई? हाँ। अच्छा, रुका, बोलावत है, जाई बोलाई। हाँ, बोलावा, नहीं तो दुअरवा से बोला दे। देखी, पतोहिया के कहाँ बोला दे तू ना। अरे, दुल्हन तनी उनके लिए आई कहू तू। का हो अम्मा? अरे, तनी अच्छा, नहीं सब, नमस्ते। हाँ, ए नहीं सब हैं। और कोनो दिक्कत परेशानी? नहीं, नहीं, कोनो दिक्कत ना भई। तो वही सब दिखाई लो। हाँ। तू लड़की के माई हो कि? नहीं, माई है। आऊ? बहू हूँ। जोड़िया तो ना जमा थिन तो लोग का। लड़कियों से हट्टी कट्टी बा? नहीं, लड़की हमारे पति को लंबी के। अच्छा, गोर ओर बाना? हाँ, मैं हाँ, नहीं मतिन होई कि माई के अक्सर गदेला परल है। माई भैंस है ना, लड़कियों भैंस रही ना, चढ़े ऊपर दोनों के हड्डी टूट गई। हमारे दिक्कत है। अच्छा। जाई लिया के आई। अच्छा, हाँ। पानी दाना पहले कि पहले पहले लड़का देखी, लड़का देख ले। तो वही आगे आगे हलोरला तब वो कहीं पर ये ना पिया चाहते हैं। भेजा था ही ना उन्हें। अरे, तो लियाई का भर? कंजूस तो हइये हैं, लेकिन इन्हने का रहन सहन ना सही बा। देखा दी बाबू, एकरे दुआरे कौनो कुछ दिखात बा। देखा, लड़कवा अगर ठीक रही तो ठीक बा, नहीं तो अपन नहीं कह के चल चल। चला कायदे से। पा लागी। खुश रहा। रुका, कुर्सी लेके आवत है। पा लागी वो। अरे पा लागी, बस जूता करा। पहने है, कैसे गोड़ धरी? जूता में जूतवा निकाला। जूतवा के ऊपर से धइला। अरे, अरे, अरे। अरे, अरे, तो हम जूता का गोड़ नाहीं धरी। अरे, तो सुनबा पहले। हम बतावत है, जवन जा भाई, लड़का की बाबू इच्छा हो। सिखाए हैं। देख लइहे। ला बैठा। अरे संस्कारी लड़किया हमार हो बहिनी। बैठा, अम्मा हम जाती चाय पकौड़ी के व्यवस्था करते। हाँ, जा करा बहिनी। कोनो मतलब ना। ई पुरान ख्यालात का लड़का हो। एके गोड़ देखाई तब गोड़ धरी। हाँ। हैं, मोजा में तोपल हो गोड़ जूता से, ई सोचत हो गोड़वा अंदर गायब हो गया हो। हाँ, नकली गोड़ लगा के। नकली गोड़ लगाई के। कुछ कहत है का समझी? नहीं, नहीं। नहीं, हमार दोनों प्राणी के बात है भाई। अच्छा, तोहरा लड़की के मोनी कोनो बात है। नहीं, हमके नहीं। देखा? तोहाँ तो देखे, कै तक पढ़ले है? हाँ? कै तक? हाई स्कूल। हाई? High school. अच्छा, हाई स्कूल पढ़ले है। हमें कौन मात्रा लगल रहा? हमार बाबू कहे रहन कि पूछे तो इतना ही बताया। देखा ये। High school. जा घरे तू। हमार आँखों के सही बा। हाँ, आँखों के सही है तोहार। अब जा, तोहार होई गेल, देख ले तो। जा देख ले। जमत है? हाँ, हाँ, तू जा, बाद में बता दे। बाद में ना, वहाँ बतावा। अरे, तू जा, जमत वहाँ हो। बताई था ना। देख माई। जवन देख लेलन ना। हाँ। देख ले जा। कौन कौन सब्जेक्ट रहा है तोर पढ़े? हमारे मजे के सब्जेक्ट रहा। हाँ। सुना, एक चीज बताई तो है। हाँ। ई सब्जेक्ट मब्जेक्ट बाद में पूछे, सबसे बड़ा सब्जेक्ट ई हो कि एसे पूछा कि कौनो एकर कौनो लड़किन से चक्कर त ना ना हो। हाँ बच्ची, तो कौनो लड़की से चक्कर ना ना हो। चार ठे। ले। अब का रतिया की तू ही गा रहे, माई कहे से नहाए धोई गए। ना माई? बहुत चौपट कर ली। हाँ? तब का देखा आइल बाबू? चला। भौजैया आइल होत ना तो चला उठा, ये चला। जुलरा था। भौजैया तो इबन की नहीं तो चला बना जल्दी। दुई पड़ाका दे तो सही हो जाते। देखा भाई, अब वो पहले के जुग ना हो कि ई कुल ना पूछबू। ना, चला। धन दौलत रुपया पैसा नहीं, चला, चला। पूछ के का करबू? उठा, हैं? चला। चला। चला है, देखा, बाद में बताई। चला, ठीक हो। एक्शन। ए, यहाँ, का भा माई? यहाँ आओ, तब गइलन उन्होंने। हाँ, बोल। बोल माई। ई जैसे आप कहत है, बोल माई, जब आए ना मेहमानवा, तब काहे तैयार चल आगे हैं? ऐसा बात बा, हमहू चाहत है कि न होई बियाह। ना हो? हाँ, बियाह कई के का करब माई? बियाह कई का करबे? हमार भौजी जिंदाबाद। भौजी से चक्कर चलावत है? हाँ, उहे तो बताए उ तो फसौले हो नी बरू, सोचा था तोहर हक हिस्सा घर दुआर कुल उही के होई, आपन तो लेबे कहीं दूसरो के ले। ले लेवे जे, आखिर का मतलब बा है, खर्चा लगोगे तहूँ, हाँ? हे भगवान, सारा पागल सुधर गए, लेकिन तू ना सुधरबा। नहीं, हमहू बियाह ना करब। अब हमार भौजी जौन है, जिंदाबाद तो बा। भौजी के लेके चल, अपने घरे में लेके का जा, कुल काम धाम कर। सब, सब माई, ठीक बा? तो भैया तोर कहाँ जाइए? अरे भैया का कतो जात हन, आ गए भैया। का करबू, बियाह करबू? पतो लिएबू? आ? काहे पतो ना लियाऊ बहिनी? ना आइले का? आ? तोहरा दू दू बेटवा के संभाल ले, अब का लेबू? अरे हमारी और माई। का एक पतो, दू बेटवा, अब का लेबू? चार ठे चाहे तो का तो पतो? आ, एकर हक हिस्सा, एकर स्थिति ना बढ़ी? तो जब हम इनकर कुल शौक पूरा करत हई, तो इनकर हकवा हिस्सा दूसर कोई लेई का? संझा के न खियावत हई, सबेरे न देत हई, शाम के न देत हई, का न चारों टाइम देई का? अरे अपने बाप रे, आदमी के एक टाइम खा देला। संपत्तिया मट्टी में मिलाए संपत्ति। अच्छा, तू हमसे ना खुश है राजा? सही एकदम बोल। खुश है कि हम। हमने का प्यार खुश हनी बाबू, हमने जिंदगिया कैसे पार होई? ए बूढ़ा, ई मनावा तोहरे दुद्दू बेटवन का पार करत है, तोहर दुद्दू बेटवा का संभारले है, ई अरे सोचा। हमारी बहिनी का, और का? अब एक से दुई होतिन, दुई के दुई देश का होतिन, सर सामान पाई, इतनी लागत पाई। मारा सर सामान गोली, हम तो कहबू तो चार ठे इनकर पैदा करब, चार ठे उनकर पैदा करब, आठ ठे हम अकेले टीप के देब। टिटिरी भरक बाऊ, एक ठे पैदा करे में ती गत बा, चार ठे करे हो तू कवन गत हो? बूढ़ा, हड्डी का हमरे मत समझे है कि हमर हड्डी हो, हड्डिया में मांस हो। हम दू लोग के तोरे दू बेटवा के सब संभलले हिला, त का हम दू जने के लड़का ना पैदा करब? तू टेंशन मत करा, हमने के प्यार में कौनो कमी ना हउए। अरे मोरी बहनी, तब चला, अब का करी, हमार त एकदम नसीबिये फूट गई। मत छोड़ा, हटावा, आज से हमके मालूम हो, सोचू कि हमार दोनों पतोह है, एक एक मिली के मतलब कि सोचा कि एक आजादो अरे, ऐसे हमार लड़कवा निबहुरा होगा ना, नहीं माई, टेंशन मत ले, जा। आज से बियाह, आज से ना बिरादर रही है ना, सीधा कहते हैं बेटा को बियाह सवेरे सोई के उठा कर, बैठ के कौड़ा तापा कर, संझा तापा इनकर बियाह हम करा न देब। इहो तू सोच ले हा, अगर इनकर बियाह करबू तो हमसे बुरा कोई न मिली। हाँ, ठीक है? ठीक है। चल। हाँ। जा, अब तू अपने मन कर है, अब तोहार केहू राजी गहकी न होई। हाँ? अब तोहार केहू राजी गहकी न होई। हाँ माई, जाए दी, भौजी बा, बढ़िया बा, भौजी ले तू ही मार, उही रहो। हे भगवान, इतना बढ़िया हमार भौजाई मिली बा, बताओ, कुल देखता हमें। का करे, हम दूसर बियाह कइ के पता न कैसन मिले कि न मिले। उ त आए रही मोट के, देखा ना है, जैसे उ खचाड़ा रही, वैसे दूसरा को रहत। चलिए। आवा। बतावा, ऐसा तू फेंक के गइल बाऊ, हाँ? हाँ, का ई नहीं कि लहले चली जाओ ना, जौन 16 साल बनत है, हाँ? तो हमके बोला है, तो हम तोहरे बाती पे हमरा गुस्सा लगा है। देखा, ऐसा हो ना। काजर देखा था बुढ़ाई का। ई बतावा। हाँ। छोड़ा ज्यादा कुल हंसी मजाक। लड़का के देखलू कैसन पागल रहा, हैं? कहीं का। जैसे मालूम दे सारे के, ना तो बोलक सहू, ना तो डोलक सहू, तू घोड़वन की ना कुद्दत। हाँ। हैं? गोड़ खोल खोल के हमार गोड़, देखा तू मुजवा सब टाइट कर देले। ऐसा ना हो ना। हाँ। आजू के तब भाड़ा किराया आना जाना पूरा दिन खराब भल, 1000 रुपया के नुकसान भल कि ना भल? हैं? बतावा, भगवान अगर चार ठे लड़की अगर ऐसा एक जन केहू के रहा, तो जिंदगी भर खाली लड़कवा खोजत, 4000 रोज बर्बाद। 4000 रोज बर्बाद। तब तो ऐसन करा ना, हाँ। अब देखा हम तुहा खूब पता लगा लेल करब, कुल जांच लेब, तब तोहा कतो लिया के चलब। चला। हैं? और यही कुल पकड़ा, लेके चला जा घरे में, आराम करा तो हूँ। हैं? चला, ठीक है। और तई कुछ बनौले रहा, संझा के हम आवत हई। हाँ? चला, ठीक, हाँ, ठीक हो, चला। चला।